सास सोवे अंगना, ससुर जी सोवे दुआरे। सैया सोवे गोड़वारी, का बताई ननदी, हो सैया सोवे गोड़वारी, का बताई ननदी। का बताई ननदी, का बताई ननदी, सैया गए रिसियाए, का बताई ननदी। ई आलू हुए कि बीरबल का खिचड़ी हुए, गएन इतना शौक से कुकर खरीद के लायन कि वही में दाल पकाइब, आलू पकाइब, जल्दी से पाक जाई। हाँ? अरे बहिनी, का बताई, का जनी कौन कुकर दइ दिहिस दुकानदारवा के, जब्बे चूल्हा पर रखा तब्बे सीटी मारत है हमका। एक दिन चूल्हा पर रखे तब सीटी मारिस, दूसरे दिन चूल्हा पर रखे तब सीटी मारिस, तीसरे दिन इतनी तेज हमरे रिस लाग, ले गए थे फेंक आए गड़ही में, हम कहले मार सीटी यहीं। आज तक हमका ना नैहरे में केउ सीटी मारिस ना ससुरे में। ई दुकानदारवा का जनी कौन कुकर दइ दिहे रहा कि हम्मे हरदम सीटी मारे। इससे बढ़िया हम्मे ई पतिलिये करहिए भाई। खाली यह है कि एमे दलिया सब्जिया तनी देर में चुरत है। आ दाल सब्जी खाए खाए वैसे बहिनी हमार जीव उबियाए के भाई। यह जीव कहत बा कि तीत तीत चटनी मिले, वही से चटकारे चटकारे खाइत। लेकिन बहिनी का करिए बहिन, हमरे खेत में धनियो ना तैयार बा। कहेन अपने झिनकू के बप्पा से कि एक कुल्ला गोड़ द्या और अक्सरी धनिया बोए दे ताकि चटनी उटनी खाए में मजा आउत है। लेकिन जनबे करत हू बहिनी हमरे झिनकू के बप्पा का, उनका दहिजरू के पूत के कुछ करे के मने न कहत। हाँ? लेकिन बहिनी कहे का ना चाही, हमार 2-3 दिन से इतना मन कहत बा चटनी खाए का कि अगर मिल जात है तो हम बहुत प्रेम से खातेन। अरे जिज्जी, एहमे कौन बड़ी बात बा, ले आवा धनिया के पत्ती, बनाए ला चटनी, खाए ला। अरे दखिनहा बहिनी, बोए हो धनिया का? बोए हो तो द्या दो चार पेड़ हमहू का। का कही जिज्जी, जौन हाल तोहार बा उहे हाल तो हमार बा। कौन हमरे कलुआ के बप्पे बड़ा काम काजू हईन, उन्हों के तो उहे हाल बा। जब तक चार बात, चार गारी, चार फटकार न पाए जइहें, तब तक कहाँ एक काम करत हिन। राम दे जिज्जी, जौन है 10-12 रोज से कहत है कि जब बोए दा, बोए दा, लेकिन नाही, उसका का मन ना कहत बा, अजीब मेर के मनसेधू हुए। हाँ? अरे जिज्जी, जैसे तू चटनिया बिना तरसत हऊ, वैसे हमहू तरसत हई। केहू के बोआ हुए तो जुगाड़ लगाए जाए जिज्जी। ई लेव, जौनक ताईं आए रहेन, तौनक तो इहाँ अकाल परा बाय। ई लेव, ललका जिज्जी आए गईन। अरे, कथू का अकाल पर गई ललकी? अरे, उहे धनिया हम तो कहे बड़की जिज्जी लाए होइहें, जाई ले आई दो चार पेड़ बाजार से, कौन जाने लाए हुए। चटनिया हमरो बहुत खाए के मन कहत बा जिज्जी। ई ल्या बहिनी, उहे निहात बा, जहाँ गईन राधा रानी, तहाँ परा पाथर पानी। हाँ? अरे ललकी, त तो जात है पन्निया में घास वास काटे, केहू के में देखे ना कि धनिया उनिया बोआ बा कि ना? हाँ, बोवा तो बाय। अरे के के में ललकी? अरे जिज्जी, चटकीला के में खूब नीक नीक धनिया बोई बाय। चटकिलिया के में? हाँ जिज्जी। अरे जिज्जी, चटकीला के मन तो जायू ना, बहुत बेकार मेहरारू हुए। अगर देख लेहैं धनिया के पाती नु जतना तोहार पूत भतार एक कइ देहैं, एको न छोड़िहैं। हाँ रे दखिनाही सही कहत है, बड़ी खुराफाती मेहरारू बा चटकिलिया। अरे ललकी, और केहू खेते में ना बोई बा? नाही जिज्जी, अबहिन और केहू के ना तैयार बा। का बताई बहिनी, धनिया चटनिया बिना तो हमार जीव निकरत बा, ऐसे लागत बा कि चटनिया न पाइब हम, कुछ कहीं न पाइब। आ हुए जौन होई तौन देखा जाई, लेकिन आज हम धनिया के चटनी खाइन के रहब। अरे मोरे माई, एके मतलब तू चटकीला खेतवा में जाबू जरूर। अरे हमही काहे, तोहरो दुनो जनी चला, तोहरो सबका मना बा चटनिया खाए का, चला दू दू पेड़ उखाड़ लावा जाए। अरे जिज्जी, यहाँ कान पकड़ी थे हम, इज्जत करावे ना जाब, चटकीला के मुँहे ना लागे जाब। रहे तो घुघटारो, ना जाबू त ना जा, चली रे ललकी, हमरे लोग उखाड़ लावा जाए। हाँ जिज्जी चला। ललका तू खड़ी रहू लखी हो, हम उखाड़ब। आ लेकिन ई दखिनाही दिहू ना एक्को घुघटारो का। चल रे ललकी चल, हमरे लोग उखाड़ के लावा जाए, मस्त बढ़िया चटनी बनाए खावा जाए, खड़ी रहा यहीं। अरे नाही जिज्जी, तू तो गुस्साए जात हू, चला हमहू चलत हई। अरे मोरे माई, गजब नीक नीक धनिया बाय। अरे जिज्जी, ई तो खूब नीक हरियान बाय। देखी जिज्जी, कहत ना रहे ना, खूब हरी हरी धनिया के पत्ती बा चटकीला के मन। हाँ रे ललकी, अच्छा खड़ी ना रहा, उखारा हाली हाली उखारा। एक कत्था धनिया, एक कत्था मुरैया, बोई दिया ये जान, चटनी पीस पीस के हम खाब। आहि रे मोरे मैया, एक तो चोरी ऊपर से सीना जोरी। ये बड़की जिज्जी, गौनही नहीं ना गावा, नहीं तो बच्चे जनमैया न रही जान जाई। हाँ जिज्जी, चुपाई मारे उखारा और लइके भागा। अच्छा ठीक बा ललकी, ठीक बा। ये जिज्जी, हम तो एक मुट्ठी उखार भए, चला भाग लिया जाए, नहीं तो कहूँ चटकीला आ जाइए, तब तो अब भद्दरा उतार देहैं। हाँ? अरे रह जा तू बहिनी, इतना काउ डेरात हऊ चटकिलिया भतार काटी का। हाँ? चटकिलिया बहिन परी खटिया पे सोवत होई का, यही जुनिया आई धनिया रखावे। अरे जब आइन हऊ तो उखाड़ ला तीन चार मूठा, चला एक आध हफ्ता। रोज रोज का जानी चांस मिले कि ना मिले। हाँ जिज्जी, हमहू सोचत है तनी सैकरी उखाड़ लेई तो चलबे करी तीन चार दिन। जब सब उखरबा त हमहू उखाड़ लेई। भतार काटो लोग। अरे ललकी, ई तो जैसे आकाशवाणी होत बा कहूँ। अरे मोरे मैया, ई तो चटकीला हुए। लिया चटकीला आइ गइन, अब का होई जिज्जी? का रे ललकी, तोहन का ना सुनान, हम्मे जैसे लाग कहीं चटकिलिया बोलत हुए। पछवा लखा मोटका पछवा। यहू ओरिया त केहू ना देखात बा। अरे मोटका अगमा लखा, अगमा काहे धरिए ना ताकत है। अरे मोरे माई रे, तो चटकिलिया हुए। अब का करी दादा, ई तो रंगे हाथ पकड़ लिहिस। मुला बहिनी घबराए जाब तो काम गड़बड़ाए जाई। आइ गई चटकीला बहिनी, आइ गई। मोटका हमका ज्यादा फुसलावा ना। हमरेन जाने पड़ाइन का खेतवा हो, तो कहिन कि जा बहिनी खोट ले जा, तब हमरेन आएन, कहिन खाए ले जा चटनी वटनी, तब हमरेन आएन, का करे उते। कहाँ हइन पड़ाइन, कहाँ हइन, मिलतिन तो अब्बे बताइत ओनका। जा चटकीला बहिनी, उ का तोरे पछवा खड़ी हइन, तू देखते ना हो। अरे भाग रे ललकी दखिनाही, भाग। अरे भागा जिज्जी, और जोर से भागा। कहाँ गइन पड़ाइन, हमका तो ना देखात बाटिन। अरे मोरे मैया, हमका उल्लू बनाई के भाग।